राजा बांधा कमर में करधनिया, हमर जवनिया ताजा रही। राजा बांधा कमर में करधनिया, हमर जवनिया ताजा रही। यह देखा, जब्बे हम बढ़िया फ्रेश मूड मा वीडियो बनावत रही थी, तब्बे ये फोन कइ दिया थिन। जैसे तनका कौनो कामइ धंधा नाहीं रहत है, ससुरारी में बाटिन तब्बो। ए नहीं तो। देखी कवन आफत आइ गए, फोन टनकाइ दिहिन। ए नहीं तो। हेलो, हेलो, हाँ सखी, भुलाइ गयू का? अरे नाही सखी, तुहका कैसे भुलाइ जाबे? जब से आई तब से तुहिन का याद करत ही रही थी, लेकिन तू अउतिन नाय हयू। चली ना आयु तू बहिनी एक आध दुई महीना ताईं। पिछले महीने में फोन किहे रही तो कहत रही अप्रैलवा में आउब, तब की आयु नाय। का करी सखी, हमार बुढ़िया बड़ी डाइन बाटे, अवाइन नाय दियती। बुढ़िया सोचत है कि पतोहिया चली जाए नैहरे, त हमरे घर टहलिया के करे? इहै तो बहिनी, यही कुल दिक्कत के मारा ना हम 4 साल से अपने ससुररिया नाय जात है, आराम से यही नैहरे में बैठी है। अरे सखी, तोहरे त मजा बा, खूब सुख भोग लिया नैहरे में। और का बहिनी, यही के मारा त हम जात ही नाय है 4 साल से। हम तो कहत है ना, तुहू आई जा, आवा यहीं अपन खूब घूमा टहरा जाए। अरे सखी, तोहार त राज हइये बाटे, खूब भोगा नैहरे में। महू आवत है यही महीना में। इहे से कहत है बुढ़िया आवे नाय दियत बाटे, अब ऐसे बुढ़िया आवे न दे। एक आध दिन बुढ़िया के पकड़ के घिर्राई यही अंगनवा भर में, झोंटवा ओटवा उखाड़ ली, खूब धइ के लतियाई दी, तब आवे के पाउब, वही लगे मार पीट के भाग आई। अब का हो सखी, एक आध दिन वही अंगनवा में पटक के घिर्रावा, अब मुँहा उहा नोच लिया, अपन कूट काट के भाग आवा। से हम बहिनी अपने बुढ़िया के मार पीट के भाग आए है कोंच के। हाँ सखी, सही कहती बाटिउ। अब तोहरे वाला दिमकवा हमहू के लगावे के परे, तबे ससुरारी से छुटकारा मिले, ना यहीं खटत खटत मरि जाबे हम। पर हाँ सखी, अबही घूमे टहरे के उमरि बाटे, खाए खेले के, भाग गया वही नैहरे मजा करा जाए दोनों जनी। हाँ सखी, आवा जल्दी चली आवा, खूब घूमा जाए, मजा करा जाए। और का सखी, आवा जाए, खूब ऐश करा जाए। बस हम अउतिन है जान लिया, अब आज से बिहान ले बूढ़ा काम तमाम कर दी, तब वही लागे आई। बूढ़ा खाए चाहे उखड़ पड़े यहीं, भाग आउब हमहू नैहरे में। हाँ सखी, चली आवा, ससुरारी चक्कर में जिन परा। लेकिन हे सखी, एक बात जानत हयू, तोहार भौजी तुहका देख के बहुत जरा थिन। ए सखी, नहीं तोहार भौजी सखी, तुहका देख के बहुत जरा थिन। आ जाबू नैहरे बहनी, तब तो तोहरे जीव का आफत कई दइहैं। आ चुप मार तू सखी, जरे ना दे तू, वहीं जरे चाहे सुलगे। का उनके मारा नैहरवा अपन छोड़ देबे? जानी सखी, उनका तो बातै जिन करा। हाँ, वहीं जरे और चाहे सुलग जाए, हमका का करे के बाटे? आओ बहिनी, उहै तो हम जानत हयू, हम एक दिन पूछत ही रहन है, हम कहन कि स्वीटिया के मम्मी अइहैं ना? जानत हयू बहिनी का कहती रहिन? कहत रहिन का करे अइहैं, आए जात हिन तो खाए थरिया धई दिया थिन, न कुछ करे का न धरे का। थरिया खाए लिया थिन, आ यहर वहर घूमत हिन, भले न आवे। हाँ, ऐसे कहती रहिन। हाँ, राम धे सखी, एकदम ऐसे कहती रहिन। जाए दिया हो सखी, जरे चाहे बरे, हमें आवे के बा त आउब। जाए दिया तू हो सखी, का करबू, वही तो वैसे हमका देखे हरदम जरती रहा थिन। ठीक बा बहिनी, फोनवा धरा, हमार भौजी बलावती हैं। ठीक बा सखी, धरत है फोनवा, हम आउब, जल्दी आउब तूसे मिले। हाँ, हाँ बहिनी, आयु, आयु तो खूब घूमा जाए, बगिया वगिया मा आम फरा बाटे, चला जाए, खावा जाए झुअरी झुअरी। हाँ, अब धरा फोनवा, हमार भौजी बलावत है। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, ठीक बा, धरत है। ए, नाही तो बहिनी, के चले ऐसे 1 घंटा बतलाए। एस के पवारा बगई है, हमार बुढ़िया एस करती बा, हमार नंदिया एस करती बा, हमार ससुरवा एस करत बा, हमरे हे बा, हमरे हो बा। ए, के इनके पवारा सुने। हाँ? जाई देखी बहिनी, भौजी हमार बनाई खाना वाना कि नाय? भूख लागी बा, जाई खाई। केतने घास अब की होई गए बा हमरे खेते में, केतने घास काटत काटत भैया हमार बुढ़ाई पार होई जाए। हाँ? हमार त मन इहै कहत बा कि ले आई दवाई, अब धई के झोंक दी, कुल जाए जरि घसिया। नाही, नाही, घसिया कुल जरि जाए त भैंसिया के चरवा कहाँ से होए? रहै दिया, ऐसे मजे मजे काट डराउब धीरे धीरे। खूब नीक के जोतवाए के तो बोवाए रहन, लेकिन तबो सरवा दुनिया भर के खर जामि गवा बा। हमार उर्दो यही में खराब होई जात बा। यही घसिया के बिचवा में कुल उर्दा एकदम दबाए गवा बा। ले आई खाद डाई दी का एक आध बोरिया? नाही, नाही, खदिया डाई दिया भैया, तब तो घसिया और धई के छापी ले। पहिले घसिया निकाल ली भैया, तब वही लागे सींच के खाद वाद डारी, तब उर्दा खूब तेजी से बाढ़े। उर्दा बचावे के बा भैया, तब तो घसिया कटाइन का परी। हमरे अलावा तो भैया हमरे घर में केहू बाय नाय कि खेत बारी आए के साफ कइ लिए। खेत बारी त जैसे एकदम बुढ़वा के नाव लिख उठा बा, बुढ़वा करे तबे हुए, नाई ना हुए। एक जने यहाँ मनहू काम अब जइहें त जइहें, नाई दिन भर उड़त रहत है। अपना आवे खेते बारी बहिनी, अउ ना इनके मेहरिया आवे। ठू बिटिया आए बाटे, मान लिया उ तो मेहमान हुए, शादी बियाह कइ देई भैया, ओके कवन आशा बाय? बतावा भैया, खेती बारी का एक मनई को हुए, तिनची समय निकाल के खेती बारी में आवे के चाही कि ना आवे के चाही? लेकिन यन्हन दुइनो कौनो फर्क ना पड़ते। जब से बूढ़ा रही हमरे तबे जुटी रहत रही खेते में, जब से बूढ़ा चली गई तब से हम ही अकेले यही खेते में मरत हई। कौनो तो जैसे कौनो फिकिरिन नाय रहत कि खेते बारी में कुछ हुअत बा कि नाय हुअत बा, कुछ करे जाए के बा कि नाय करे जाए के बा। और तब और भैया, भिनौखा से आए के हम जुटा हई, नाय कहीं न को मिले कि जाई एक लोटा पनिये दे आई बुढ़वा का, नाय एक रुआरी गुड़े दे आई, खाई लिए बुढ़वा। काव करे के बा भैया, बोए बैठाए देहन रहन, काट के दाई के कुल कइ के धराई दे है घर में, अपन बने बने खाए, मजे से सोवे। बुढ़वा के पुछत्तर बाय। धन संपत्ति चाहे जितना बटोर लिया भैया, चाहे जितना रुपया पैसा कमाई लिया, लेकिन बुढ़ौती में है गति बाय। का बताई भैया, भिनौखे से आए है, ये हमरे भूख पियास बहुत जोर से लाग गई बा। कौनो दाना पानी दे गए होतिन खेतवा में, तो थोड़ थार दिया और छोलित, लेकिन अब बर्दाश्त के बाहर बा भैया। अब चलत हई घरे, कुछ खाब पियब, संझलौकी आउब तो वही लागे छोलब। हाँ भैया, चाहे जितना हम फाई फाई कइ के मरी, कौनो गिनती उनती बाई नाय। ए दादा, चाहे जितना कई डरावे, बुढ़ौती में केहू नाय समझत। अरे बप्पा रे बप्पा, करिहाँ वरिहाँ सब टूटे लाग, घास छोलत छोलत। इतना खटी खटी, इतना सब कुछ बनाई डारन, लेकिन हमरी ताई कौनो क कौनो परवाह ही नाई रहत। अब तो भैया बुढ़ाई गयन, अब के हमका पूछे? जाई घर ही चला जाई, दाना पानी का आई, हियाँ तक केवलो लइके आई है ना। अरे हमार लल्ला, तेलू लगाए दी बाबू के, पाउडर लगाए दी, मोटाए जाए हमार भैया, बड़ा के होए जाए। अला ला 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 ला। तेल लगाए दिहन, पाउडर लगाए दिहन, काजल लगाए दिहन अपने बाबू के। मुक्कू मुक्कू होई गए, चुग्गू चुग्गू होई गए। अला ला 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 ला। मिज्जू मिज्जू कई दी। आ जा हमार पुतऊ, आ जा हमार सुगऊ। ए, ए, हाँ। हाँ भैया, तेल पाउडर कुल लगाए दिहन, काजर वाजर। चली दे आई, जौन बैठी है घूरिया से, मटकाओ। दिन भर जौन खाए के बैठी रहत ही मटकाओ खटिया पे, चल अब्बे बताई थी वनके। ना वनके बहिनी काम करे के मन कहे ना धाम, दिन भर खाली वह मोबाइल लेके ई, ई, वह रील बनावती रही हैं। ई तो बतलाई हैं, कहूँ सहेली से, कहूँ इनसे, कहूँ उनसे, अब की तो निकल जाई हैं घूमे। आज बताई थी हम इनके, हाँ, ले चला था, दे देबे लड़का का अपने। आ दिन भर आज उनसे खेलवाऊ, आज वनहू जानी जाई हैं। दिन भर जवन परी रहथिन खटिया पर उताने। देखा अब बैठी हुई है कहूँ भैंसियन खान। इन्हें मन कहे कि लावा कुछ काम धाम कराई ली। हिम लड़का संभारा, लड़का के तेल बुकवा करा, खाना बनावा, बर्तन मांजा, कपड़ा लत्ता अकेले छांटा, दुनिया भर का काम अकेले करी थी हम। क्यों ना कहती कि ला भौजाई एक हाथ बटाई ली। इतनी झांटू बिटिहनी बा कि कुछ कहे के नाय, यक्का काम धंधा यक्का करे के मन कहत नाय। मैं बताई थी आज इनके मटका के, हाँ, ले चला थी दे दियो, आ दिन भर कह दियो खेलावे हमरे लड़का का। लड़का को खेलाई लेबे, आ कुल टहलियो कई लेबे। पसरी बैठी रहा थी ना, आज दिन भर खेलावे के परे लड़का, तब पता चले। सास कलमई लहंगा, ननद कलमई सड़िया, सास कलमई लहंगा, ननद कलमई सड़िया, हमका लइयावई ओढ़निया हो, जिया जरी जाई हमार। हमका लइयावई ओढ़निया हो, जिया जरी जाई हमार। दिना भर बैठे बैठे हमार जीव उबियाई लागत है। हमार मनई नाई लागत बा। जाई देखी चंपावा अम्पावा जात हिन सिलाई सेंटर पे। जाई चली जाई, आज हमहू घूमी आई। वैसे बजरिया में चाट वाट खाई लेबै। आराम से दिन भर वही बजारी में घूमब टहरब और खूब खाबै पीबै, तब वही लागे संझा के आउब। हियाँ घरे बैठी रहब तो एक जनी देख के जरतिन रही हैं, कर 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 लगाए रही हैं, जौन निनवारी से हैं तौन निनवारी से। हे नहीं तो। हे दीदी हे, हरदम घुमाइन टहराइन का पलान रहे, कटा धरता कुछ ना, खाली घूमे रहा, खा कह दिया बस। हना लिया खेलावा हमरे लड़िकवा का। काहे का हम का करी का? हम ये का लड़िका खेलावे आए हैं का? पैदा कर के तो बाहर नहीं निकला हुए। खेलावा तू ना। तनी एथी बनाऊ। मेहमान बन के आहिन। अरे मेहमान एक दिन का, दो दिन का हुआ त मनई कि हुआँ 2-2, 3-3 साल यहीं बैठी रहे, 4-4 साल, मेहमान बनी है बन के। ऐसन जिन लिहू मटकाऊ, ऐसन खटाई खटाउब तुहका ना कि भगते भगबू। जौन भतार छोड़ के आए के हमरे खपड़ी पे मूंगी दरती है। का कहत है वैरिया भुनुन भुनुन? का कहत है यू? ये कहत है ना कि हम जात है कपड़ा छाँटे, दू बाल्टा भिए के धरे है। ना छाँटब ना, तुहा ना कहबू कि लावा छाँट के फैलाई दी। और ढेर के कपड़ा बा, छाँटे में हमका टेम लागे, तो जाके रोटिया बनाई लिहू। दाल भात बने है, रोटी सेकक बा, जाके सेक लिहू। रोटिया ना, अब्बा बारह बिंजन बनाई देबे, जाके खाई लिहू, अपने माई के बुलाई लिहू, खाई लेइहैं। हमरे माई तू रहे दिया बनाए के खवावे का, बनाई लिहू रोटिया, तू खा लिहू, तोहार बबुआ खाई लेइहैं। हाँ, तो चलत है, दू बाल्टा कपड़ा धरा बा, ओका धोउब, फैलाउब, ओकरे बाद आउब तो 10-5 मिनट आराम करब। हाँ, तोरी खान दिन बैठ के ऐश ना करब। तू करे कहि दिया छोटा मोट काम, त इनका थूथुन लटक जात है। वैसे दिन भर टहरिहैं घूमिहैं, कहूँ यह गली जइहैं, कहूँ वह गली जइहैं, कहूँ ये बहनी दीदी खिया बैठ के घुसर के बतलइहैं, कहूँ वह दीदी खिया बतलइहैं। और दिन भर बैठी तो हई खटिया कर तूरती हैं, का हमार लड़का ना खेला सकती? पता ही कपड़ा छाँटब, छाँट के आउब, तो लड़का लेके जाके सोए जाब, चाहे बनइहैं रोटी, चाहे वैसे खवइहैं अपने बाप का। इनका बाप कम ना है, 4 साल से बिटिया बैठाए हैं, यहीं बैठ के खटिया तूरती हैं। ये नहीं तो। अरे ताई पैदा किए हैं लड़का बच्चा, हम इनका लड़का बच्चा खिलाई। का दतवा नहीं पोरत है? हमें देख के हंसे ना है? काहे का हमका देख के हंसत है? अपनी माई देख के ना हंसी है। जब देखा तब लाई के हमारे कोरम बैठा के चली जइहैं। हाँ, चाहे हगे चाहे मूते, कुल हमन के भियवे। करी जाती दिन भर में चार पाँच दाई हमका नहाए के परत है। ज्यादा हंसा ना, मार ही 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 जौन के रहत है। हमका, हमरे लगे आवा करत, हंसा ना करा, रुआवा करा। हाँ, तब तो तोहर माई लेहे रहा करे तुहका। लेके चली जात हिन, हमका परेशान करत है। रो, हे रो, रोती काहे ना रे? रो, ना रोबी। यही का जनी कौने काठे कहू। चार पाँच घमक्का मारेन, तब ना रुआवत बाय। ए, जैसे महतरिया बाटे दीदे चप्पल, वैसे इहो बा दहिजरा। हाँ? ए मना कहत बा ना, यही भुइयां में बैठाए दी धुरिया मटिया में, जौन तेल और पाउडर लगाए है और उज्जर होइ जाए। रोती काहे ना रे दहिजरा? रो। ई एक ठो और का? ले, ले, ले। का रे बहिनी, काहे के मारत है नतियवा का? अरे मोरी माई, दादा हमरे आइ गए का? अरे नाही दादा, मारत नाय है, दुलरावत है। आह, अरे मोरी माई रे। ए बिटिया, जा एक लोटा पानी लइके आव तो। बहुत जोर पियास लाग गए बाटे। इतना जोर घाम रहा बहिनी कि एकदम खपड़िया उपड़िया फाटे लाग। दुई कोहा घास काटत काटत एकदम हमरे जीव के आफत ही होइ गए। जा पनिया लाय आव, पी तो, बहुत जोर पियास लाग गया। पानी? हाँ बिटिया, जा लाय आव एक लोटा पनिया, पी तो तीन ची। देखा बाबू, हमार शादी बियाह होइ गए बाटे और हम ससुराइतिन होइ गए है, जाने? तोहरे घरे आए के रहत है तो एकर मतलब ई नाई ना कि हमका नौकर बनाइ लिया बा सब जने। हम तोहरे घर का मेहमान है, जाने? से पानी वानी जिन मांगा करा बाबू, वही अपने पतोहू से मांगा। अच्छा, अच्छा, ठीक बा, का चिल्लात है? पतोहिया, ए पतोहिया, तनी एक लोटा पानी ले आओ तो। इहौ ना जल्दी से सुनत एक दाईं गोहराए पे, जब तक 10-12 दाईं चिल्ला ना, तब तक निकरे ना। का सुनिहैं, सोवत ही होइहैं। दिन भर लड़का हमें पकड़ाए दिया थिन, आराम से जाके सोवत हिन बेडे पे पंखा चलाए के। पतोहिया, ए पतोहिया। का बाबा? पानी ले आओ एक लोटा। जानत है बाबू, ऐसे मूड़े पे चढ़ाए रहबा ना, त बुढ़ाई दाईं तुमका केहू होइहैं ना। हाँ, हमहिन होबे। अच्छा चला ठीक बा बिटिया, शांत रहा। ई बतावा, खाना वाना खायू? का खाना खाई? वह दाल भात चुराई के धरे हैं, रोटी उहो ना बनाए हैं, और दाल में झउआ बनुअन डाल दे हैं, के वका खाए? रोटी सोटी बनाए रहे त मनई कहे लावा चटनी सटनी पीस के खाई ली रोटी से। वह दाल भात चुराई के धरे दे हैं, आ खाई अब नुअन डाल के। अच्छा ठीक बा बिटिया, तू चुपाई मारे रहा, अब्बे बताई थी हम इनके। बतावा त बिटिया हमार आई बा हियाँ चार दिन का, त सोझे बनाई खवाई नाई पावत हैं, ढंग के खाना न बनइहैं, दाल भात चुरई दइहैं, दाली में नुअन भर दइहैं हो। ए पतोहिया, तनी हियाँ आउ त। अरे जैसे खपड़िया चढ़ाए हैं सब जने वैसे त करिहैं। कहत हई घर वर खेत वेत कुल लिख दिया हमका, तो ना सुनत है। कहाँ गवा भैया तुअर? का जानी भैया कहाँ गए, हम ना जानी। आई गयू, हना लिया अपन बेटा फेटवा, ले जा खेलावा। उ भी आई गयू, ये तनी देर में। का करी? दिन भर हम खेलत रहिए, पता का? चलिए, बेटा, लड़का खेलाए, एक तरफ पसार के सोवे। चलिए, पकड़ा अपने बिटिया का। बोले, "बिटिया, उठिए, आप कहाँ भाग जाए? खिला जाए, खेलो कहाँ?" रोटी बात का करी? रोटी बात कहाँ, रोटी बात? कौन सी खबर के हो भाई के बाबा का? ई बता पतोहिया, खाना बनाए है? दाल भात बनाए हउ, त का करे नोनवा धइ के झोंक देहे हउ दलिया में? का कहे बाबा, नमक तेज डाले है? कैसे तू जान गया दलिया में नून ज्यादा बाटे? मने अबही खाया ना, तुहे कैसे पता चल गए कि दलिया में नून ज्यादा बाटे? मने अबही खाया ना, पहिले तू जान गया कि दाल में नून तेज बाटे। के बताइस तुहका बाबा? के सिखाइस? हैं? मने दाल भात हम बनाए और कहन बिट्टी रोटी बनाई लिहू, तवन अबही रोटियो ना बनाए, उल्टे तुहे सिखायो देहिन कि दलिया में नून तेज बाटे। मने दिन भर हम खटत रही थी, बर्तन मांजी, खाना बनाई, गोरुन का बछरुन का देखी, वही में लड़िका संभारी, खाना बनाई। एक काम इनका कह दी थी, एक काम नहीं कह सकती। रोटी कह रहन बनावे के, रोटी ना बनाई सकती रही नी। करबो करी, ऊपर से हम इनका सब जने बोलबो करी हैं। का रे पतोहिया, ई बता, वो मेहमान हुए तो चले वो रोटी बनाए? मेहमान हुए वे? अरे मेहमान दुइ चार दिन की ताई रहथिन कि हुआँ तीन तीन चार चार साल की ताई? मेहमान है, मेहमान है तो जब यहीं इनका रहे के रहत, का करे सदिया बियाह इनके कई दिहा है? रहती नहीं जिंदगी भर मेहमान बन के। ए बिटिया बहिन हुए, आए गई चार छह दिन की ताई, तो तुहरे इतना परेशान होई गवा बाटे। मने दुइ चार दिन की ताई आए गई तो तुहे इतना तकलीफ होई गई बा। दुइ चार दिन का बुढ़ऊ, 4 साल से यहीं बैठी हैं, अबहीं कहत है दुइ चार दिन से हैं। कहत है बुढ़ऊ मेहमान हुआ तो मेहमान खान रहे। हाँ, ई ना कि बैठ के चले हुकुम डोलावे। देख लिया दादा, देख लिया, देख लिया, हमका कितना देख के जरतिया है। कहत है दादा हम चली जाबे, दोबारा कहियो तोरे घरे देखाई ना परब। हाँ, बताई दिया था ई। ए पतोहिया, जा तू भीतर जा, और गंगा राम पठाओ हमरे लगे बताई। सही बतिया कहब तो ऐसे सबके झुनझुनी लागत है। हाँ, सबके मिर्चा लागत है। जे सही कहत है उहे तीत होइ जात है, और जे नाय सही कहत ना उहे नीक रहत है। बतावा भला, बिटिया हमार एतना इनके सबके ऊपर भार होइ गई बा। भैया के भलाई का का बा? का उनका भेजिए में? जब देखा तब तोहार पतोह जौने नाय तौने कहा करत है। का बताई बिटिया, जब हमरे जियत बियरी ई सब हुअत बा, तो जब हम मरी जाबे तो हमरे बिटिया के साथे का होए? एक मारे तुमसे कहा था ही दादा, वो जौन खाले वाला खेत बाटे 2 बीघा, ओका हमरे नाव कई दिया। और हो ऊ वाला दादा, जौन सहतुतिया के बगलिया वाला खेतवा बाटे, तीन पौलिया, उहो हमरे नाव लिख दिया। ये दादा, 2 बीघा जवन ऊंचवा बाटे खेतवा, उहो हमहिन का लिख दिया। कही तो दिहन, पता नाहीं बुढ़वा लिखे कि ना लिखे। चुप्पे रहा, दहिजरू ना उठा फेंकिन दिया बे, हैं? दादा हो, ई रोवत बा, जाई एका दे आई, तब वही लागे आई। हाँ, ले जा बहिनी, ले जा, ले जा, दे आओ। अगर हमरे बिटिया के साथे ऐसा करिहैं सब जने, तो लिख दिया भाई। चार दिन का जिंदगी बा भैया, साथे अगर रहबे, तो बनाई बनाई दे, आराम से बैठ के खाबे। ना, एन्हन का तो हमें कौनो आशा ही ना आई ना। जब अबहिन हमारी दशा कई देहे हैं, न दाना पूछे, न पानी पूछे, खेते चला जाइत, कौनो झांका ही ना आई जाते, तब आगे चल के कौन भरोसा बा एन्हन के? बिटिया हमार ठीक कहत बिया, अगर हमरे गुस्सा लागे ना, तो हम लिख दियब अपने बिटिया का नाम खेती बारी। घर में चाहे जवन होइ जाए, इनका उछिन्नी गड़ू तो कौनो फर्क ही नहीं ना। जाई देखी कहाँ यहाँ है। या, हियाँ आए के बैठा यहाँ है। आज हम इनके बताई थी। हाँ, जो ना घुआई दे। का बा मलकिन, का कहती है? कहो, ई बतावा, तोहार दीदी कब तक ले हियाँ रही है? काहे मलकिन, का भवा? अरे यार, तोहार दीदी ना हमरे जियरा पिहे जान लिया, एकदम मूंगी दरती है, मूंगी। का भवा, का कहिन ही? कुछ कहिन ही का? भवा का, 2 साल से आके यहीं बैठ के खाती हैं, ऊपर से दन्नापा चलावती हैं। अरे यार, तुहू पता ना का फालतू दिमाग लगावत हो। अरे, दुई रोटी खात ही हैं, वही में तुहू का जनी का का चाहिन कही है। उतना तो कुकुर बिलार खाई लिए तो होइहैं। हाँ, हमार कुकुर बिलार खाई लेइहैं भल बा, लेकिन तोहरे दीदी को ना खवाओ। जा यार, तुहू फालतू वाली बात करत हू। कितना खात हिन, उतना कुकुर खाई जात होई। हाँ, हम कुकुरे खवाई दियब, हमें संतोख बा, लेकिन तोहरे दीदी के ना खवाई पाऊ। कह दे सीधे हम अपने घरे भाग जाए, ना फिर ठिकाए ना बताई देत हई। हाँ। काव कही नहीं, कुछ बताऊबू? काव कही नहीं काव? काव कही है का? दाल भात बनाए रहन है, चली गन कपड़ा छांटे, कहन की रोटियां बनाई लिहू, बनाई ना रोटी। तीन चार लड़िका काव खेलावे के ताई दे दिया, कहत हइन हमसे लड़िका खेलवावत हिन। दिन भर बैठी रहत हिन, यहर वहर घूमा करत हिन, एठू लड़िका ना खेला सकतीन का मैं? मने वो टहल ना कर सकतीन, एक ठो लड़िका ना हमार खेला सकतीन, खाली दिन भर घूमे कह दिया, 2 साल से आके ही बैठी। बैठी है। अहो, दाल भात बनाए रहन, कहत ही एमा नोनवै ज्यादा बाटे। अरे तो खानवा वनवा तंची ढंग से बनाए दिया करा, जब वैसे बनौबे करबू त कहिए है ये। अच्छा, तो कहि दिया करा, बनाई लिया करा, काहे ना बनौतिन? बनावत हिन कहियो, कहियो एक ठो रोटी ना सेके है। अरे यार, वह मेहमान हैं, कौनो जरूरी बा ना बनइहैं तो तू पटियैती करबू? कैसे मेहमान? मेहमान दुइ चार दिन की ताई होथिन, इहाँ 2 साल से आके बैठी ना है यहीं। मेहमान हुए। एक ठो बहिन हमार आई रही है, पाँचे छह दिन में तोहार सांस फूले लागी है। अब आपन बहिन 2 साल से यहीं बैठी बा, तब ना तुहे खलत बाय। देखा गोलू के माई, अब तू ढेर बोलती है। कैसे ढेर बोलत है? हाँ, कैसे ढेर बोलत है? सही बोलत है, जौन बोलत है। हमार बात सुना, कि तो वही रहिहैं, कि तो हम रहबे। नहीं, छोड़ छाड़ के चली जाब हम अपने नैहरे, और यहीं अपने बहिन का लइके रहा। हाँ, तो वही रहिहैं। का कहे? रहिहैं? तो ठीक बा, हम चली जात ही अपने नैहरे, तो अपने बहिन का लइके रहा। हाँ, तो ठीक बा, जा। जात है उछिन्नी गाड़ू, जात है, चली जाब नैहरे, रहा यहीं फैलहरे। दुई कवर खात है, और यहीं मन नौटंकी लगाए है इन्हें। छिन्नी गाड़ू, कबो हमार बात माने है कि आजे मनबा? जात है, रह फैलहरे अपने बहिन का लइके। फालतू में दिमाग खराब कइ दिया था, है नहीं तो। हाँ, नहीं तो मारे यहाँ उबियाई दिहे हैं एकदम से। जात हई, जात हई, चली जाब, अब रहा कुल घरे फैलहरे। देखा तब, एन्हन कुल मिले एकदम वही मोटकी के मति मा रहत है, यही मोटकी के लइके बहत है कुल। आज हम नैहरे चली जाब ना, तब एन्हन के दिमाग खुले, तब समझ में आए। अरे हे बहिनी हे, हे गोलू क माई, कहाँ जाती है हो? हे बहिनी, जात है अपने नैहरे, मारे यहाँ कुल मिला हमका उबियाई देहे हैं। का भवा बहिनी, झगड़ा वगैरह होई गे का? काहे चली जाती है नैहरे? का करी बहिनी, एक ठू हमरे नंदी बाटे ना, एकदम मार के हमका अघुआई देहे बाटे, इहे जान लिया। ना कुछ करे का, ना धरे का, बैठे बैठे खाई लेइहैं चार थरिया, तब के घुसकाई देइहैं, जानियो? एकदम मारे हिन हमका उबियाई देहे हैं। और ऊपर से बहिनी, उनके बाप और उनके भाई, वनहु सब उन्हीं तारीफदारी में रहत है। हमार तो केहू सुनबे नहीं करत। बस खाली खाई लेइहैं बहिनी, ओकरे बाद गाँव भर में झुझु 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 झुझु, यही गली से वही गली, वही गली से वही गली, कभौ इनके घरे, कभौ उनके घरे, बस खाली फसर फसर बतला कहि दिया। बस खाली थरिया थरिया बहिनी खाए के चाही, और खाए के ढकियल दिए, बस बैठी रहे दिन भर। हम जात हई बहिनी, चली जाबे, हमार दिमाग बहुत होई गबा खराब, जानियो। अरे बहिनी, तू पगलाए गए है का? का पगलाए गए ही बहिनी, जान लिया पगलाए गए ही, हमार दिमाग खराब होई गबा इनके सबसे, जानियो। अरे बहिनी, तुहे कुछ पता नाई बा का? चली जाती है नैहरे। का नाई पता बा बहिनी? अरे बहिनी, पूरा गाँव जानत बा और तुहे पता ही नाई ना कुछ। का भा बहिनी, का नाई पता बा हमका? अरे बहिनी, सुनत हई तोहार नंदिया तोहरे दादा के कुल खेतवा, घरा, बगियवा सब अपने नाव कराई लियती बियाए। आय, ई का कहती है बहिनी? कैसे तू जानियो? लिया ले बहिनी, पूरा गाँव गंधात बाटे, सबका पता बा, तुमका पता ही नाई ना। करे घर के बात, वका बही कौनो खबर ही नाई, गाँव भर में हवा उड़ी गए। अच्छा, तब ये माई अपने ससुरारी जाती नाई है। और का बहिनी, वही के मारा, वही के चालाकी के मारा नाई जाती बाटे। और तुहू पगलान है, जात है नैहरे घर दुआर छोड़ के। अगर तू बहिनी घर दुआर छोड़ के नैहरे चली जाबू ना, तब तो ओका और फैलहर होई जाए। जौन एक दू बीघा बचैया होए ना, उहाव न बचे, सब लिखाई ले। भीख मंगबू बहिनी, भीख। उ बढ़िया मजे से सारा खेत बारी घर दुआर लिखाई के मजा करे, रानी बन के रहे, आ तू काहे लायक न होबू, बर्बाद हो जाबू बहिनी, बर्बाद। अरे हमारी मैया हो, इतनी बड़ी चालबाजी खेलती हैं ये। और का बहिनी, ओका मोटकी का बहिनी तू कहाँ जानत हियो? अरे बहिनी, हम नाय जानत रहन कि हमरे पीठ पीछे इतनी पूड़ी पुआ पकावती हैं ये। लिया अबले नाय जानत रही, अब तो जानी गयू, अब जिन जा नैहरे। अरे बहिनी, अब नैहरे जाब, अब नैहरे होइगा कैंसिल। लेकिन हे बहिनी, अब्बे हमार मनसेधुआ जौन बा उछिन्नी गाड़ा, ओका भगवती माई लूटे। अब्बे वसे हम कहब ना, तो हमरे बतिया को ओका विश्वास ही न परे। मोर बहिनी, जैसे ई बतिया हमसे तू बतायू, वैसे यह बतिया हमरे मनसेधुआ से चल के कह दिया, तौने ओका हैया काटे के विश्वास होई जाए, नहीं हमरे बतिया के विश्वास न करे। ठीक बा बहिनी, एमा कौन बड़ी बात बा, चला हम कह दी, पूरा गौवा त जानत बा। हाँ, आवा बहिनी, आवा। अच्छा भवा बहिनी, समय पे हमका बताए दिहू, नहीं त हम तो बिलाई जाइत आज। नैहरे जाती है नानी, जा नैहरे, देखित कितना दिन नैहरे में रहत ही। छोटी छोटी बाती का बतंगड़ बनाए हैं। अरे ओके जय दिन रहक मन कहत बा रहाई दिया, ओकरे बाद खुदे चली जाए, का झूठे परेशान होती है ओकरे पाछे। लेकिन इनके तो कुछ समझइन में ना आवत है। चलै नानी, अबहीं का जाने हैं, वह डारी डारी चलिहैं तो हम पात पात चलब। हाँ, यही से उनका हम लिए देबै आपन खेती बारी हिस्सा हसिया। ये हरिया का आवती है बार बारात? जात तो रही नैहरे, तो जा। देखत है बहिनी उछिन्नी गाड़ा कैसे कहत बा, हमरे बाती की यकीन करे ना, तू ही कहबू ना तोहरिन बाती के विश्वास करिहैं। हे गोलू पापा, हे ज्यादा भाव जिन मारा हमसे, जाना कि नाहीं? बहुत समझावत रहन तुहका ना, लेकिन तू हमरे बात के विश्वास नाहीं करत रहा। हमार बात तो मनबा ना। देखा का कहती है बहिनी। बतावा बहिनी, बतावा, तब इनके विश्वास परे। कहो भैया, तुहका फुरै नाहीं कुछ पता बा? काहे, काव भवा? अरे भैया, वनही जवन तोहार मोटकी दीदी हई, पूरे गउँवा में हल्ला किहे हई कि कुल खेतिया बरिया, जरा जमीनिया, घरा दुआरवा अपने नाव लिखाई लियब, त इनके सबका खदियारी दियब। अरे बाप रे बापा, ई काव कहत हया भौजी? हाँ, सही कहत हई भैया, पूरे गउँवा में हौफा उड़ी बा। अच्छा, यही के मारा नाहीं जाती हैं 2 साल से अपने घर? और का छिन्नी गाड़ू, उनका चाल बतिया तू समझते ही नाहीं है। ये बतिया हम समझावत रहन त तोहरे समझ में नाहीं आवत रहा, तोहरे दिमागवा में गोबर घोरा रहा, हमरे बतिया के विश्वास ही नाहीं करत रहा। अब तोहरे समझ में आवा? अच्छा ठीक बा मलकिनिया, अगर ऐसन बात बा ना तो हम वका आइडिया से वसे पूछब, थोड़ा दिमाग लगाए के पूछब कि ताकि वका बुरा ना लागे। छिन्नी गाड़ू, पूछा ना, सीधे निकारा। हाँ, सही कहत है, सीधे निकारी तब्बे सही बाय। हाँ चला, शुभ काम में देरी ना करा, चला यही लागे बबुओ अबहीं घरे हैं। सही कहत है मलकिनिया, हम तो तोरे बात के विश्वास नाहीं करत रहन। चल यही लागे। अच्छा हे बहिनी, हमें जौन बतावे के रहा तुहें बताए दिहन। अब तोहरे घर का मैटर हुआ, तोहरे सब सुलझावा, और हम जात है अपने घरे। ठीक बा बहिनी, जा। अच्छा किहू बताए दिहू, नाहीं हम तो बिलाए जाई। चला, चला गोलू बप्पा, इनका यही लागे हियाँ से खदियारा। हाँ, हाँ, चलू, चलू, अब शुभ काम में देरी ना लगाउब हम। आधा खेत तो साफ कइ डराए रहन काल, चली आधा बचा बा उहो साफ कइ ली। हमरे घर के मनई तो निकरिहैं ना कि जाए खेत बारी साफ कइ लिए। हे दादा, हे, कहाँ जात हा? रुका ता। का बाय भैया? हे बाबा, सुना हम बतावत हई। अरे का भा दुल्हनिया, कुछ बात होइ गए कहूँ का? अरे हे बाबा, बिट्टी से जैसे बियाहवा किहे रहे ना, वह जात है दूसर बियाह करे। हाँ, ई का कहत है पतोहिया? हाँ, हम सही कहत हई बाबा। वनका ससुरऊ के तनी बड़ी हिम्मत, दूसर बियाह करिहैं वै। अरे वनका हथवा गोड़वा तूर के बैठाए दियब हम। त का करे बुढ़ऊ, जब 2 साल से ही बैठाए हा, पठौते ना आया अपने बिटिया का, त का करिहैं? करिहैं ना दूसर बियाह। का वनका हथवा गोड़वा तुरबा? कौनो गलत नाहीं करत है, सही है करत है। और का दादा, जीजा के हमा कौनो गलती नाहीं ना। जब दीदी जाती ना आया है कि जाए अपन घर दुआर संभारे, तो का करिहैं जीजा, दूसर बियाह करबे करिहैं ना। अरे नाही भैया, हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद होइ जाए। यही लागे हम अपने बिटिया के लइके जात हई ससुरारी छोड़ के अउबे। हाँ बाबा, सही कहत हा, लइके जा पहुँचाए के आवा, नाहीं दूसर बियाह कइ लेइहैं अगर नंदोई, तो दीदी का होए बाबा? नाही दुलहिन, अब बिल्कुल हम एको मिनट न देरी करबे। अब तुरंत जात हई अपने बिट्टी के लइके, तुरंत ओकरे ससुरारी पहुँचब। देखी सरऊ कैसे दूसर बियाह करत। जा बुढ़ऊ जा, इहे तो हम चाहत रहन। अइहैं हमरे सैया अनवैया, हम जवैया नाही। हो अइहैं हमरे सैया अनवैया, हम जवैया नाही। बिटिया, ए बिटिया। का दादा? ए बिटिया, जा झट से तैयार होई के आवा, और ले चली हम तोहका तोरे घरे छोड़ आई। हमरे घरे? काहे के दादा? अच्छा, जौन भौजी हमका हरदम बोला करत ही नौकरी ते? अरे नाही दादा, वका टेंशन तू जिन ली। भौजाई हुए थोर मोर बोला थिन तो वैसे कौनो दिक्कत ही नाही ना हमका, हम सब हैंडल कइ लेबै। अरे नाही बिटिया, ऐसन बात ही नाही ना। अरे दादा, तू परेशान जिन हुआ, हमें हियाँ कौनो परेशानी नाही ना, जाने, हमें रहाई दिया यहीं। अरे बिटिया, तू बतिया हमार समझती नाही है यू। गवैया दूसर बियाह करे जात है। अरे मोरी माई, ई का कहत है बाबू? तुहे कैसे पता चली? अरे बहिनी, कैसे पता चली, कैसे ना, एका कुल जिन पूछ। झट से दौड़ तैयार होइके आओ और बैग वैग लइके निकल अपन। चली तहिका पहुँचाए के आई। जा तैयार हो, हम रिक्शा लइके आवत है। अरे दादा, रिक्शा उक्शा छोड़ा, हम पैदल ही चलबे। चला दादा, बस अब बैठाई दिया हमका, हम अकेले चली जाबे। आ बिटिया, आवा, आ बैठाई दी बस पे, जा अपने घरे दुआरे। जा मोटकऊ जा, इहे तो हम चाहत ही रहन है। बहुत हमरे खोपड़ी पे मूंगी दरी, अब जा अपने भतार का खा।